तो हेलो दोस्तों, नमस्ते। कैसे हो आप लोग? उम्मीद है स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में खुश होबो। तो भैया, पीछे जौन चीं पूं के आवाज आवत है ना, ये पता नहीं कौन किरवा हुए कि सारा दिन बोला करत है भाई, और रात जैसे वही चुप होइ जाइए। सुबह सुबह उठे के बाद में सिर्फ इन्हीं की आवाज सुनाई मिलत है, अगर बगल में कहूँ पेड़ ओड़ है तो। तो भाई, वीडियो हमार कुछ दिन से ये लिए ना आ पावत है, क्योंकि महेंद्र यानी बिलान दास की सिस्टर के शादी रहा और वो हम सब व्यस्त रहा के रहा, तो एकरे वजह से वीडियो ना आ पावा रहा हमरे यूट्यूब चैनल पे। यहाँ बराबर कोनो चैनल पर ना आ पावा है, ना बिगाड़ू के, ना बिलान दास के, ना हमरे चैनल पे यहाँ, ना रील बन पावा है, कोनो काम सही से होइ ना पावा भैया, ठीक है। लेकिन अब शादी ब्याह निबुक गवा है, एकदम हम सब होइ गए हैं फ्री, एकदम निश्चिंत होइ गए हैं। अब वीडियो आई दम पे दम, खूब जबरदस्त दस्त वीडियो आई। और जहाँ तक कि एक लड़की के एंट्री और करवा वाला है हम, तीन तीन लड़की रही हैं, तो वीडियो में और जबरदस्त मजा आई, क्योंकि जौन उ लड़की रही, उ थोड़ा ओल्ड औरत रही, जैसे अम्मा का रोल करे के लिए बहुत परफेक्ट बैठी है, तो उनका लेके आए ना। और बहुत से भाई लोग पूछत है कि राजू भाई, आप हो कहाँ से? तो भैया, हमार पता है जिला बलरामपुर, थाना रेहरा बाजार के पास में हमार गांव है, ठीक है भैया। और बाकी चाहे से पूछ लेबो, बताइन दें सबके, क्योंकि सब लोग का जानते हैं। तो हमरे साथ में एक हैं करण भाई, क्या हदे हैं? हाय भैया, कैसे हो आप सब लोग? का करत हो करण भाई? बस ये वीडियो देखत रहे हैं। क्या कर? बस अपने लगा के देखा जात रहा। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ये बताओ करण भाई। हाँ। जैसे नवा नवा जब वीडियो बनावे तू चालू कियो रहा, हाँ। तो तोहरे घर वाले तोका काव कहत रहे? भैया, हमरे घर वाले और गाँव वाले, आसपास जे रहत रहे, रिश्तेदारों लोग बहुत बोलत रहे। तब उनके लोग के बात ना मानेन, काहे कि हमें करे के रहा, आगे बढ़े के रहा, तो हम किहन, आज जाए के सफलता मिला है भाई लोग। काहे कि कुछ दिन के बाद करत रहन तब उतना ना हो रहा, लेकिन ज्यादा समय होइ गया करत करत, तब होइ गया, आज सफलता मिल गया। और एक साथ में एक सफलता ना, दो दो सफलता मिला है। क्योंकि देखो भाई, इनके फेसबुक आईडी जो ना, दोनों आईडी पर इनके मोनेटाइज होइ गवा, ठीक है। तो सबसे बड़ी खुशी की बात तो ये है, अब इनसे पार्टी ली थे। और दूसर बात, जौन भाई ये कहिन कि सब मजा लिए थे, मजा ले वाली बात हम आपन बताए थे भाई कि जब स्टार्ट करा के नवा नवा वीडियो बना के, है ना, तो घर वाले, रिश्तेदार वाले, गाँव वाले सभे बहुत मजा ले, सारे नाचे लागे हो, बर्बाद होइ गए सारे। ई कौन तुर्क हुआ है कि पढ़ाई लिखाई छोड़ के वीडियो बनाओ? और एक खुशी का बात और है भैया, एक आईडी और मोनेटाइज होए वाला है, वो हो जाएगा। तीन तीन मोनेटाइज वाला है। तब देखो, करण भाई के जलवा एकदम बरकरार रही ना। तो भैया, वीडियो चाहे जेका बनावे के हुए, तो दिल खोल के मैदान में उतरो और दिखाई दो झंडा गाड़ के। अब ई नाई कि एक वीडियो आज बनाए लिहन, चार जने बोले लागे, घर वाले गरियावे लागे, बस डर के मारे, "भैया, हम वीडियो वीडियो ना बनाई।" अरे, ई कुल सुनत सुनत ना हमार कान पाक गवा है, कान। ना जैसे कि ना गारी मार, दुकाने जा रहे हैं, दुकान बंद करके भाग जी वीडियो बनाए। बगल वाले फोन मिलाए दें, "भाई, तहार लड़का हो, दुकान बंद करके गवा कहूँ।" वहाँ से हमें लेके फोन आवे, "वीडियो बनाए, कै पैसा पाए जाबे रे साले, कै रुपया कमा के दे देबे हमें, अतना दिन से बनावत ही, कै रुपया पावत ही?" ऐसे कुल डायलॉग सुने मिले रहा। और रिश्तेदारी के लोग तो भाई और कुछ बहुत, बहुत बुरा भला कहा रहे। जैसे हमार शादी वादी होइ गवा, जैसे हमरे ससुरारी को कुछ लोग कहें, "ए, जिंदगी बर्बाद कर दी सी, कमाए खवाए ना पाई।" आज नहीं सब ना मिले करती चक्कर सोचत है, कहते हैं, "मिल लो यार चक्कर हमसे कम से कम।" तो भैया, पहले कुछ पावे के लिए ना कुछ खोए के पड़त है। और जो एक कलाकार व्यक्ति होत हैं भैया, इनका बेशरम बने के पड़त है। जब तक तू खुद के बेइज्जती ना करबो, जब तक कॉमेडियन ना बन पेबो, कॉमेडी ना कर पेबो। क्योंकि देखो भैया, आप कॉमेडी करत में ना जानी कितने लोग रहत बाटे, हम सब वीडियो बनाए थे, बगल में पीछे भीड़ लाग रहत है, उनके सबके सामने अब बेशरम है हो, तब भाई तो बनावत हो, नहीं कहा यार भाई कि ऐसी क्यों है यार, हम ना बनाए। जैसे नवा नवा जब चाहे जे बनावे के स्टार्ट करत है ना, तो देखत है कि जहाँ केहू रहे ना, वहीं चलो बनावा जाए पहले। सब पहले वहीं से स्टार्ट करत है, फिर धीरे धीरे यार ये घरे बनावा जाए, फिर घर के सीन लीन, फिर ऐसे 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 मनोबल बढ़ जाते, बस बनावे लागत है, है कि नहीं करण भाई? हाँ भैया, सही बात कहा थे बिल्कुल। अब भैया, वीडियो परमानेंट आई हम सबके। कल बिलान दास की वीडियो का शूटिंग है, कल उनकी वीडियो में एंट्री रही हमार। और आप लोग वीडियो में इससे बना रहो और कुछ बतावे वाले हैं, जिससे जितना जने वीडियो बनावे वाले हो, ये वीडियो ध्यान से सुनो, सफलता जरूर मिल जाए आपका। पहला नंबर तो आप लोग वीडियो बन जाइए, जौने तरीका का से बनावा चाहत हो, कॉमेडी भय, गाना पा भय, कौनो भी चीज़ भय, रील भय, कुछ भी बनावे के है, पहले एक कैटेगरी चूज कर लियो, कॉमेडी के या एंटरटेनमेंट के या ब्लॉगिंग के या कौनो भी चीज़ के। अगर अकेल हो तो ब्लॉग बनाओ भाई, दूरे दूरे जाके बढ़िया बढ़िया ब्लॉग बनाए बनाए के डालो। एक महीना लगातार मेहनत कइ दियो, हम कही थे वीडियो चली ना उड़ी, ऐसे सन सन उड़ी। बस खाली का चाहिए, मेहनत। और जब तक मेहनत ना करबो भैया, जब तक तो यही ना कि चल जाई वीडियो। ये वीडियो बना के डालो, 4 दिन बाद डलबो, फिर 8 दिन बाद डलबो, तो नाई। तिसरिया कम से कम डालो। आज बनाओ एक दिन, दूसरे दिन पूरा एडिट करो बढ़िया से, नहीं, तीसरे दिन ओका अपलोड करो। और एक टाइम पर अपलोड करो, जैसे कि 10 बजे अपलोड करे के हो तो होगा तो 10 बजे हर वीडियो अपलोड करो। टाइमिंग तोहार जब बन जाई, तोहार वीडियो ऑटोमेटिक चले लागी, वायरल होइ जाई और लोग ओका जाने लगिहैं, पैसो भी कमाए लगबो, तो घर वाले इज्जतो करे लिहैं कि हमार लड़कवा तो चार पैसा कमाए लाग। हर जगह ही नाव होई, जहाँ जाबो, जहाँ लोग पहचानिहैं तोहका, तोहरे साथ सेल्फी लेहैं। तो एका कुल अगर आपके अंदर है सपना, देखत हो एकर कुल के, तो भाई बेशरम बन के कूद पड़ो और झंडा गाड़ के दिखाई दियो, ठीक है। और बाकी कमेंट के ऊपर ना जाओ, जैसे कोई कमेंट लिख दी, "भाग भड़वा सारे, कौन वीडियो बनाइस।" गाली तो मिलते रहते भैया, तो ओकर कमेंट तो डिलीटो ना करो, इसे पड़ा रहे दियो, क्योंकि वहीं से तुहका जान लो ऊंचाई के सफर में जावा जहाज, मतलब धीरे धीरे पहुँचे और लगबो। ये सब पहले पहले चाहे जे वीडियो बनावत है, गरियावा बहुत जात है भैया, हमरे तो बहुत गरियावा के ना, लेकिन अब कोई गलत कमेंट नहीं करत है, ना गाली दियत है। हाँ, वीडियो में कोनो अपशब्द जैसे बोल दीन गवा हमरे सब, तो ओकरे बारे में सब कह देते कि भाई ये मेरे को ना बोले यार, अच्छा नहीं लगता, परिवार के साथ में देखा जाता है, तो वही सब है। बाकी भैया कॉमेडी वीडियो बनावे में अपन अपन अंदाज अलग अलग होत है, जैसे कि अपने हिसाब से कोई बोलत है, डालत है, कोई हिंदी भाषा में बनावत है, कोई अवधी भाषा में बनावत है। तो लेकिन जैसे अपने क्षेत्र के जितना भी यूट्यूबर हैं, सब लोग अवधी भाषा में बनावत हैं और अवधी भाषा का बहुत आगे तक लेके जाए के भैया, क्योंकि यही नहीं, जहाँ भोजपुरी पहुँचा, भोजपुरी से आगे तक लेके जाए के, ठीक है। तो हम तो चाहते हैं ज़्यादा से ज़्यादा लोग वीडियो बनाओ और एक दूसरे के सपोर्ट करो। तो फिर ओकरे बाद में यहाँ वीडियो को लाइक करा करो, शेयर करा करो, कमेंट करा करो। अगर टाइम मिले तो फुल वीडियो देख भी लिया करो, रीलो देखो, कुल देखो और सबका सपोर्ट करो, सबके साथ दियो। हम ना कहते कि हमरे खाली दियो, उनके सबके ना दियो, सबके साथ दियो, है कि ना करण भाई? हाँ, सही बात कहते भैया। तो भैया करण भाई, तहार तो मोनेटाइज होइ गवा भैया। हाँ भैया। अब इन्हों के डॉलर में पैसा आई अमेरिका से नहीं, आए? हाँ। अरे भैया, साल भर मेहनत किया ना, मुँह जाए के तब जाए कमेबी मिला है। हाँ, तो करण जैसे केहू ऊंचे लेवल के साथ जब जुड़ जाबो तो तरक्की तुरंत मिल जाता है, हमें पता है। क्योंकि देखो काहे कि भैया, जब शुरू शुरू में रहे हैं, सबे बहुत बोलत रहे, लेकिन उनके बात नहीं मानत रहे, चला जात रहे वैसे सुन के बस। पूरा दिन हमरे साथे करण रहा रहे, पूरा दिन हमरे साथे वीडियो बना रहे। अब घरे जा रहे, डांटो खावत रहे, खूबे बोलो जात रहे, "का दिना भर हुआं जात हो, का पाई जाबो तू, का हासिल कर लेबो?" तो मोनेटाइज तो करी ना, अपन दिखाइन हासिल करके, अब पैसो जब आई तो घर निकाल के ले जाके जब देहे ऐसे, कि "इतना पैसा कहाँ रहत हो, तो ये फेसबुक से आवा है।" तो ऐसे सब कहानी रहत भैया। बाकी ऐसी के लोकेशन देख लियो, पूरा दिखाई दी थे। इधर हम सब ज़्यादा रील वीडियो बनाई थे भैया। रील वीडियो ये रोडे पे इतना बन चुका है, इतना बन चुका है कि का बताई। और इधर के साइड में भी रील बहुत बनावा गया है। उधर जो पक्की रोड गवा है, वो पक्की रोड पर भी तो भाई लॉन्ग वीडियो भी शूट हुआ है, बड़ा वीडियो भी शूट हुआ है। और ये आम के पेड़ है तो ये छाँव रहा, तो ये लेके आ रहे अपन पासबुक और पैन कार्ड, वही को लगवा करती है अपने वहाँ। तो हम कहें ठीक है, लगा दी थे भैया, जब आपके खुल गवा है तो लगा दी थे, लगाए में का जाता है यार, चार पैसा तोहरो आवे लागे, तू खुश रहो, मस्त रहो एकदम। और देख लो करण भाई साइकिल से आ जाए, वो एकदम पसीना से पसीना भीज गयो है। गर्मी बहुत है भैया, लेकिन मजा आवे तो साइकिल से चलाए। जब तक चलाइबो जब तक तो ठंडी लागी, और जैसे चलाए के बंद करबो, मार जैसे केहू लागत है गरम गरम पानी केहू लागे ऊपर के बाल्टी कोरे दीन है, जुरते पसीने से पसीना भीज जाबे भाई। टेम्परेचर जो है बहुत हाई है। अब तो साला लाइट भी बराबर नहीं रहा था, ओकरे बाद में यहाँ और का का बताई भैया, बिजली की प्रॉब्लम अलग से, रात के लेटो मासा काटे अलग से, भन्न भन्न यार वार मच्छर, बिना मच्छरदानी के तो सोई नहीं मिले। तो सुई लगावत है भैया। उनको डेंगू मच्छर काट ली तो डेंगू बुखार पकड़ ली। तो ये सब कहानी रहत है। चलो भैया, इतना तो वीडियो देखो, इसके लिए दिल से thank you, धन्यवाद। कोनो बात हमारा अच्छा लाग हो तो कमेंट में बताए भी हो।